तनी तू बोलाओ तो दखिनहा करिया रे जिज्जी का। दुई दाईं बोलाएन दादा जोरे जोरे, हमार गटई चमक गए। जिज्जी, या जिज्जी, अरे जिज्जी, हाँ। का भा रे ललकी दखिनहिया? अरे तोरे तो जौन मेर गोहारी लगावत हो, का बोलावत रही रे इतने जोरे जोरे चिल्लाए के? आ जिज्जी, हम नाई जोरे चिल्लात रहन। इहे ललकई जिज्जी कहीं जोरे जोरे लला, जौने जिज्जी सुन लिया। हमारो दादा, अरे तोहरे तो ई मेर गोहार लगावे लियो रे कि जैसे जान पड़े कि कुआं म गाय भैंस गिर गए हैं। आखिर बतिया का है? अरे हमारे जिज्जी, अरे धीरे धीरे कनवा म कहित है, काहे से कि सुनित है कि दिवलियो कान होत है हमारे जिज्जी। हाँ, हाँ, बोल का हो रे, जियरा लाग बा, जल्दी बता। अभागव जिज्जी, 1 घंटा ले ऐसे गटई निहुराए तोहर कान पकड़े खड़ी रही, ला हम बताई। आ तू तो औरो, तू बतैबू तो कहूँ दूसर होइ जाई का, हम ही बताई देवे दियो। आ दादा तू बताओ चाहे वो बताओ, बतिया उहे रही। बताओ हाली, केउ जनी चाहे जे बताओ, लेकिन हाली बताओ। अरे हमारे जिज्जी, तोरे कनवा मइहाँ कहित है। अरे जौन अपने गौंवा का पंपरुआ नाई है, पंपरुआ। हाँ, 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 जानित है रे मोछियवा। हमारे जिज्जी, अरे पंपरुआ मेहरारू लइके आया है। अरे हमारे जिज्जी, अरे वोकरे मानो ई लड़िका परिका है हमारे जिज्जी। अब तोरे के, आ तोहरे तो जौन मेर बात करत हो रे। कैसे गड़िया मोटरवा में बैठी रही देख लियो तोरे। अरे हमारे जिज्जी, अरे गड़िया में से मोटरवा में से जैसे मेहरारू के लइके ठाढ़ भए जिज्जी, तैसे दादा दखिनहिया क नजरिया पड़ा, और हमें देखाइस हमारे जिज्जी। अरे हम भागे ना तीर पट्टा तोहरे लगे कि चली अपने जिज्जी को बताई। फुरै रे। अरे हमारे जिज्जी, अरे देख लेबू तो अब तब लाग है। आज रतिया में ना होइ जाए तो कोनो नाई। अरे हमारे जिज्जी, 10-11 महीना का लड़िका लागत है पेटे मइहाँ। अब तोरे बहुरहिया के ततो ऐसा कहते 10-11 महीना, जान परत है महीना और रह जात तो साल भर का लड़िका पेटे में से केउ राख पावत है रे ततो और ललकी। ओ देखो ललका जिज्जी, अरे बड़की जिज्जी के विश्वास है नाई है दादा। अरे हमारे जिज्जी, ना तोहरे विश्वास परत है, चलो दादा देख लियो। हाँ, अबहीं ऐसे घुंघुटवा काढ़े ठाढ़ी बाय और ढकिया मौनी हाली हाली उनका माई लाग धरी है। आओ चली रे दखिनहिया, जिज्जी ना विश्वास परत है। अरे तो बहुरहियो लोग बीजा बोलौआ ना आए रही, वैसे कैसे टांग उटेरे चली जाबू दुल्हन उतारे केहू का? आ जाओ जिज्जी, ये स्कूल में दौड़ के पहुँच जाए चाहे, जब कहि दे कि दादा बीजा बोलौआ ना दिहन तब वो आए गए तो कहि दे दादा हम जानी गए रहा होई। अभागो दादा, ऐसा कैसे ई कुल कहे मिली? काहे नहीं कहे मिली हमारे जिज्जी, कुल ओरिया कहि लिया जात है, तो वही नहीं कह पावा जाई। का रे, सही में तोहरे देखियो है रे? आ दादा, यस तो कहूँ नहीं भय रहा होई। हम तो कहित है चलो जिज्जी, और गाना साना क बहाना पंपारू के माई का सुनावा जाए। तब और का जिज्जी, बहुत ऐंठली पंपारू के माई। अरे बहुरहियो लोग, पंपरुआ के बियाह भय रहा, गवनवा नाई आए रहा रे। गौने क राही अपन मेहरारू ला है, तो केन पंपरुए क होए। जाओ जिज्जी, कौन पता केकर होए, तू तो गजब बात करत हो हमारे जिज्जी। आ जिज्जी, बियाहवा पंपरुआ क भय रहा, तो गवन लावे तो गौने क राही मेहरारू लड़िका खिलात आवे का, तू तो और जिज्जी। हो, तो ऐसन बहुत होत है, बियाहवा होइ जात है, तो के गवनवा देवे क बाकी रह जात है, तो हसे बहुत जनी कोरवे माली है उतर आइली। अभागो दादा, देखत हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी जवन मेर बात करत ही दादा। आ के जाने जिज्जी, बड़ी बड़कवा हुआ, केन इहो कुल मेर आँखी देखे रही हुआ। अब हमरे लोग को उम्मीर नाई है जौन उनका है, तो नाई देखा गए। हमरे लोग तो पहली बाजी कुल देखा जात है कि नाई। हाँ दादा, केन जिज्जी देखले रही हुआ, कौन पता। सुनो, सुनो तो नारी, इहो होइ सकत है कि पंपरुआ अपन जात रहा हुआ ससुरारी, ससुरारी, हाँ? और इहो होइ सकत है कि केन दूसरे का रहा हुआ है, तो सोचे हुआ लाओ विदा उदा कइ दी, गौने का रही इज्जत रही जाए। तो है तो हम हुआ ललका जिज्जी कहित है तुमसे जिज्जी, तो बात माने के दादा तैयार कहाँ तू है? अरे तो पंपारू के माई दुनिया के मेहरारून के मजा लिही, चल लिया जा हमरे लोग। अरे जिज्जी, काहे मोछियवा पंपरुआ कम है? हाँ दादा, गाँव गढ़ी के लवंडन का हाल मीठ मीठ बोल के पंपरुआ लाई लिया था, और पीठ पीछे बाद में चुंगली कइ दिया था। तब और का? अरे जिज्जी, पंपरुआ इतना चुप्पा केहू ना होई। हाँ, गाँव गढ़ी जतना लड़के वाले जर जमान हैं, जेकरे मेहरारू सेहरारू आई, सबके बात मीठ मीठ बोल के लई लिया और जाई दोसन मा बाँटी दी तो व्यवहारिक मा। तब तो दहिजर पूत अघाने। आओ चली रे, चली, सही तनन कहत हो। आओ चली, बिना बिजइया के चला जाए, बिना बिजइया के चलाओ। अब मुड़ा धरे गाओ वही मोछिया पंपरुआ के ऊपर। आ जिज्जी, खाली हमरे ही तीन जनी नाय बोला ही, बाकी सब है ठाड़ा, जाओ देख लियो चाहे। तब चल, चल, चल। चल, बढ़िया मौका है, हमरे लोग कह दिया जाए दादा कि हमरे लोग जाने कि हमरे लोग के यहाँ विजयी आया है। अरे जीजी चलो, दतुला ननदिया ननदिया सबै ठाड़ी छोटको। तब कौन डर है, कह दिया जाए घर का मनई ठाड़ा रहे, हमरे लोग जाने विजयी आया रहा, तब तो और नीक है। करिया ललकी। हमारे जीजी लपक के चलाओ। आ दादा जौन ना होइ जाए तौन, ऐसनो दुलहिन उतरली। काहो जीजी, काहो, काहो? हे जीजी, काहो? ई का भा है पंपारू क माई, दुलहिनिया के हो? कहा तुहैं देखाइगा जौन पूछे लागे हो? अच्छा, पंपारू क माई, काहे नहीं देखा जाए दादा, जैसे जाना परत है केहू आन्हर है। अरे अब चाहे आन्हर हुआ चाहे ना आन्हर हुआ, हमार पतोहिया मोटाइगा मोटाए। ओ देख रे ललकी दखिनहिया, ओ देख कस बहाना मारत ही। हाँ जीजी, मने दादा नियारे खावा जोरे देखात है, पकड़ बात दो दथी। हमारे जीजी, अरे गाना गाए गाए, गाना का मूड़ा दाए दाए पूछो। हाँ तो सही कहते। अरे कुछ कढ़ाओ बजाओ हो पंपार क दीदी। अब भौजी लोग कढ़ौती नाई, तीन तीन जनी ठाड़ी हो, तोहरे लोग तो सुनीथ बड़ी गवैया हो, तो तोहरे ही लोग गाओ बजाओ, कढ़ाओ पुरिया देबे। करिया ललकी दखिनहिया, अरे पंपार क माई, कैसे हमरे लोग से बहाना मारत ही? अरे तो जीजी कैसे कह दिया कि 9 महीना लड़का लेकर आई तू, गजब ही हो। खिसियाना बिलार खम्हा नोचत है तो है, और का कहबे करिया जीजी? सही कहे तो। ये पंपारू क माई, ई दुलहिनिया कोहड़ा ओहड़ा बान्हे बा का हो? अरे तोहरे चार आँख होइगा, जैसे तोहरे तीनों भौजी लोग के होइगा चार आँख। अच्छा हे ललका भौजी, बड़की भौजी, दखिना भौजी, अच्छा नहीं जान पर दुलहिनिया कोहड़ा बान्हे बा। अरे हम कह दाई कही हमार पतोहिया मोटाइ गई मोटाए, बियहवा मा दूबर रही तो के गवनवा लायन तो मोटाइ गई। हाँ, हमार मेहरारू दूबर रहली और साल भर बाद गौन लइका आई था तो मेहरारू हमार मोटाइ गए। हमें तो लागत है ना पंपारू कि आज मेहरारू लाओ, दूसरे दिन खिलाओ। अरे हे दतुला बहिनी, अरे दादा, ई कुल का तू कहती हो हमरे बेटउआ? अरे बहिनी दतुला, तू ही चुपाई मार लो दादा, का करबू? अरे मने देखत नाहीं हो चाची, मुँहे पर दुआ दथी, जान पर तो बूझत नाहीं है, अपन तोपत ही। अम्मा, जल्दी से परछाओ लइके चलो घर मा। ओ, आ जाओ पंपारू भैया, ऐसो कहूँ होत है दादा। अरे गाय बजा के तनिक शुभ कई जात है। अरे गौने के राही नई नई मेहरारू ला हो, तो बिना दादा गाय बजाए घर मा लेकर चला जाबो। तो जल्दी से गाय के शुभ कइ लो। हाय रे दादा, कुल मिली गावे बजावे जात ही। ये नरका गाना सुनि के तो खोपड़ी टनक जाल करत है। अब्बे वही गाना क मोड़ा दादा हमरे बेटो कुछ सुनाई है। गाना क मोड़ा धइ के सुनाम बहुत आगे ही। पतुआ हमार हो चाहे चार लड़कन माई आवे चाहे एक, इनके लोग का मूड़ पिरात है। अच्छा चलो गाई थे पुरियायो। कहाँ से लैले रे पंपरुआ, कहाँ से लैले रे? हाँ, जैसे 9 महीना क लरिका क माई पंपरुआ, कहाँ से लैले रे? कैसे मोटवौले रे पंपरुआ, कैसे मोटवौले रे? जैसे आ जाए तैं खेलैब्या पंपरुआ, कैसे मोटवौले रे? दाल भात खियौले रे पंपरुआ, कि मियावा चुनौले रे? कि साली भीतर यतना मोट पंपरुआ, कैसे कैले रे? अब बसा बसा मोटका होइगा, शुभ रहै दो, पतोह लइ जाए दो घर मा हम्मे। अरे जाओ चाची, गनवा दादा पूरा होए दिया, नहीं अशुभ होइ जाई। गाना वाना पूरा गावक चाही, रुको। हाय रे दादा, ताना मारत ही गाना क बहाना कुल। रहै दे अम्मा, गावे दे। हाथी कूदे गाँव गाँव, जही क हाथी वही क नाव। लड़िकवा क बपवा तो हमही कहाइब ना। लड़िकवा चाहे जेकर रहे, बपवा हमही क सब जानी। अरे चुप, चुप, चुप रहो, चुप रहो, कोई कटवा, चुप रहो, नहीं सुन लिया सब। तोहै कही था अम्मा, तनिक भर मारत ही गावत ही तो गाय लेवे दो, का करबू? अरे बाबू, जब वखरी मोड़ परा है त पहरुआ कै गिनती। गाँव गढ़ी दाव पाइगा, हम मजा लेवेक। हाँ, तो अम्मा मजा लइ लेवे दे, का करबे? या जीजी, गाओ, गाओ, चुप ना हो, चुप ना हो। हाँ जीजी, बंद ना करो, नहीं बपतवा लेके घर मा चली गई, गाना नहीं पूरा होई। अरे ई तौ रहली दूबर, यतने जल्दी मोट कैसे कैले? काजू खवौले रे मोछियावा कि बदाम खवौले रे? कि सावा पाव खिसमिसिया खवाई का मोछड़वा मोट त कइले रे। टानिस पियौले रे, पंपरुआ की सुई लगवौले रे। कि अतनी तगड़ी मेहररुआ पंपरुआ कहाँ से पइले रे? अरे गाँव भर के दुलहिनिया दूबर दूबर उतरी, चाहे जतना खाए पिए दियही नाही लगले। साल भीतर गवन लावई में कैसा मोटवौले रे। साल भीतर गवना तै लाया कैसा मोटवौले रे। कि पूछे जीजी ललका दखिनहा पंपरुआ कैसा मोटवौले रे। अरे बरम बाबा क्या पूजले रहले कि भूखल रहले संवरिया। अरे दुबरहियन दुलहिनियन क हक मारले कैसे त लैले मोटा की। अरे तू तो हो मोछिया हवा, उ तो ही ढाड़ा कहिया। कैसे जमौले रे पंपरुआ, कैसे जमौले रे। हाँ, कैसे जमौले रे पंपरुआ, कैसे जमौले रे। कि जैसे 9 महीना के लड़िका क माई पंपरुआ, कैसे ले अइले रे। अम्मा ये, कहते गावा बजावे ना। हे भाई, रहाई दो ना, गावा बजाओ तो। अब जवन मनम रहा गाय बजाई लिया गए, अब चाहे रुआ का चाहे को हाँ करे ललकी दखिनहिया। हाँ जीजी, सही कहू। ए चाची, लई जाओ, अब शुभ कई दिहा गा गाय के। हाँ दादा, अब ना गायो, बहुत गायू। अजाओ अम्मा, गाई कि ताना मारी? हमार मन, चाहे 9 महीना लड़का माई लागी, चाहे कुंवार, इनके लोग का काहे फाटे? अपने सासू मरद का नीक लागित है तो नीक लागित है। बिहान कुले आयो खेलावै रे, बिहान कुले आयो खेलावै रे। जानित है पुआ ललियवै आयो, बिहान कुले आयो खेलावै रे। अरे तू ना गाओ, तू ना गाओ, तू ना गाओ। बड़ा होशियार हो, काहे ना गाई? नाई गाइब तो बउरही जान जइहैं। या दादा, अरे ललकी दखिनहिया, अरे दुल्हनिया ताना मार दी सम्मन करिए। हाँ जीजी, अरे दादा, परछ वरछ के घर मा लई जाए दो ना, ये और कुछ कही हमरे लोग का। अरे हमारे जीजी बड़ी गपर देखाती बा। हाँ दादा, परछ के लई जा अपने घर मा होई। जाओ, जाओ चाची, लई चलो परछी के। अरे तो का परछा बनाए तोही ठड़िया रहब का? तोही कहबू तब? आ पंपरुआ दीदी, चल पतोह पकड़ू और धीरे धीरे डेलरी में गोड़ डरावत चल। आइत हम, आइत, वही वरी आइत दुल्हनिया का पकड़े। या मोरे मैया, एतना टेढ़ बोली पंपारू माई रे। अरे तो जीजी खिसिया नहीं तो बोली है नहीं। आ दादा होई परछ के लई जाए दो ना अपने पतोह घर मा। का करे कर? बाबू रे पंपरुआ, देखत हे, कल्हियाँ पतोहिया उतारत के कतना ताना मारी गउँवा मेहररुए। अउ सबले ढेर तउहे ललका दखिनहा बड़की जीजी ताना मारी। मारे दे अम्मा, ताना मारे दे। लड़िका हमार तो ताना काहे मारे? अरे तो लड़िका तुम्हारा है तो लड़िका के बाप का भी तो पता होना चाहिए। अब जान ले रे बाऊ, लड़िका के बाप तहीं हुअस। तो बना तो है बाप, कहाँ कही था नाई बना है, साले को नसीब में ऐसे कुछ लिखा रहा तो का करी। या पतोहिया, गाँव घरे मेहरारून से तनी होश चेत से होशियारी से काम लिहे। टेंशन ना लेव अम्मा, टेंशन ना लेव, माई बनी है कुछ सोच समझ के, जे बनत है ते ओकर कुबत रखत है। या पंपारुक माई, अरे कहाँ ही हो? अरे दादा रे बाबू रे, का करी अब, का होई, आवत ही दुल्हन देखा मनो। अब तो अम्मा जिंदगी झंड है, फिर भी घमंड है। ए, अबहीं पंपारू बाऊ खनवा खाए जात है। कहो पंपारू माई, हमरे लोग तो दादा दुल्हन देखा आए रहन, सोचन कि सौकेरे खाए पीबे होबू। अच्छा, ई बताओ, केहू के घर मा ऐसा अचक्के मा एंट्री मारा जात है? हाँ, अब दुल्हनिया देखिन लिहू तो का देखा आइबू? अरे यार ललका जीजी, पंपरुआ के देखो, कितना यार खिसियान बिलार खम्मान वाचत है। या नहीं तो दुल्हन उल्हन हाली हाली देखो, आओ खो वाला रसम पूरा कर दिए के चाही। हाँ, और जल्दी आना हमरे लोग आई। अरे भैया पंपारू बिगड़ाओ ना बाबू, ये हमारा देखा चली आया नी कि का बोले हाली हाली देखा सुना वाला रसम रसम पूरा कर दियो। हाँ, असम रसम का करे दादा लटकाए रहे। तो के वहर सोहर गायक समूह आई जाई। अरे कवन सोहर, कैसन सोहर? यानी क्या लोग बाबू पम्परुआ अइसन हरम तीर मार आइली। अबहीं हम काल के दुलहिन उतरन ह, बिना पूछे पछोरे खोखे खखारे हमरे घरवा कूद आई। मूड़ उघारे बैठी है। कहूँ कहूँ मेहरारू ऐसे हरामिन होत ही, दुलहिन बहुरिया घर मा चुप्पे सेती एंट्री मार दिहा चक्कम। घर मा केहू खलत है केहू तो खोख खखार देत है कि मनई सतर्क होइ जाए। चुप्पे से घर मा पोल लेवक नाते हाली गई, ना चुड़िया खनका ना पायल। हाय रे दादा, तू तो दादा नई नई दुलहिन बहुरिया होइके एतना सुनायु। हाँ, हम दखिनहिया सोची तो दादा जाई हाली सन का दुलहिन देखि आई, के जाने वहर वह आगे काम में लपटी आ जाई हैं। कवन है आगे काम, कैसन आगे काम हो ललका दखिनहा, आखिर का सुनावती हो कलियन से? अबहीं काल दुलहिन उतारेन है, सोहर गावे गावे करी हो तोहरे लोग, कहूँ ऐसो हुआ था? आ भैया रे, सही ना पर तोहरे यहाँ हुआ था। ओ देखो, हमरे यहाँ हुआ था, जाना परा था, हम लइका रहन। आय अम्मा, तू ना, लेकिन पतोहिया। ओ, हमरे गैस पकड़े वाली बीमारी है। तनिक भर डॉक्टर सुई कोचा बड़ा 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 पेट चिपक जात है। मने तोहरे लोग का हमरे मेहररुआ क उड़ाए डारत हो कल से? तो लाओ ना, हमरे सारे वरक बड़ा ढंग है, खूब बढ़िया करू तेल लगा के मीज दी सुन्नर पेटवा दुलहिन तहार। अब कुल गैसवा भड़भड़ा मुँह दैया निकल आई। अरे ऐसे कैसे तू कह देउ गाँव घरे मेहरारून से अपने पतोह पेट सराई बही लगे पेटो दिखाई दी? देखियो ललका जीजी, बात दुआ दाती, बात कुछ ऐसा है जवन जाना जात है। आ कौन पता कियन गैसवा हुआ रिया है। बहुत जनियर माई बेर माई पतवा पा जाली गैस बनत है। जाओ ललका जीजी तो दादा एतना ऊंच जान पर तब तब लाग है। आ कियन नया नया जमाना है रे, नया नया बीमारियों होत हुए। आ का जानी दादा, होइ सकत है। हाँ तो चुपाई मारे रहो। क्या ना दादा पेट फूलवा कोनो बीमारी चला हुए। वो का कहती कि सुई लगवा दिला तो पिचुक जाता है। तब ऐसा करो ना ललका जीजी, जहिया सुई कोचाए रहा पतोहे के तहिया आवा जाए। ये हाँ रे दखिनैया, कि जौने धसल धसल पेट देखा जा नहीं। हाँ हमारे जीजी। का भा, कौन सल्लाह है आखिर घटत है जौन अपने घरे नाई अबहीं लय पावत रहिउ? मने नाई बोली था तो नाई बोली था, नहीं बोलने वाले को चूतिया समझ लेती हो। साले को मैं देख रहा हूँ, कल से हमारी खोपड़ी टनकाई हो। ये बाबू पंपारू, तनिक नियवर रहो दादा, तना हिंगली सना झारो। हाँ दादा, जान परत है नोखम तो ही अट्टू दुलहिन ला और क्यों नाई। हो देखो मने, किया नाई दुलहिन बहुरिया देखा जकरे घरे उतरत ही। अरे तो मने ऐसे देखा आई जात है कि खात रहो पियत रहो पहुँच जाओ। स्वल स्वल बनौतिउ तो फुर्सत मा आवतिउ, बहरे से आवाज देतिउ कि जात पल्ला खोलत तब घर मा हलतिउ। हाँ दादा, अंगना का दाईं डंडवार कूद के चली आयु। आजा पंपारक माई हमारा आएगन दादा कि तोरे घरे दूसर कुछ उठाने वाला है तो लाओ चली जावा जा, दुइ जनी देखी आवा जा। हाँ, अब बोलू हमरे जीजी कहीं रुको, हम होग लइलो तो हमरे लोग कहन नाई दुइ जनी देखी आई थे रहा दो। अबहीं भीड़ भाड़ उनके घरे ज्यादा ना जुटाओ। और जीजी आई देख के बताई देब कैसन ही कैसन नाई दुलहिनिया। तो हमरे दादा बड़की जीजी कहीं अच्छा जा जा तन्हरे दोनों चली जाओ का करे खाए। हाँ नाई गाँव गढ़ी फौज पकड़ सबका लौतियो नहीं। आ दादा भैया जाओ नाई जानो। ठीक है दादा, खाओ पियो तोहरे लोग, देख सुन लिहन दुलहिनिया का और का चाही। चलो हो ललका जीजी आओ चली, आओ चली दादा खाए पिए दे उनके लोग का। चलो। हे, हे, ऐसे कैसे, ऐसे कैसे? सतिया मतिया में देख लेबू, मुँह देखवा दे के जाओ। अरे दादा, का होई हो ललका जीजी? अरे दुलहिनिया कहती मुँह देखवा दे के जाओ। चुपाई मारे रहो, खाई दियो। मने ना खाजा दी, ना लड्डू, ना बतासा। हो जाति का पनियो नाहीं पूछी। चलो मुँह देखवा दियो। अरे ललका जीजी, 51 रुपया ब्लाउजिया में धरे रहन। लौटार ले जाई तो सही कहती, कुछ नहीं दिया। बड़ी दलिद्दरिन मेहरारू रही गाँव का, मुँह देखवो नाहीं दी, भाग गई, मुँह खोल के मंगबो किहन। हाँ, देख लिहू, देखियो, ऐसा करेन इनके लोग। हम सबका पतोह देख देख लुटाए है, हमरे दाईं नाई कहूँ निकरत। और कामे काजम बियाहे गौने मा जतना हमरे घरे घूम दुलम्मा का बढ़िया बढ़िया खाए लेती, उनके लोग के घरे जाओ तो खाना मुँह मा नाई परत, आधे पेटे चले आओ, घरे बना के खाओ फिर से। बताओ, हमरे पतोहिया के मौज लेत ही, हमरे पतोहिया के गैस का बीमारी है, का थी लड़का है। अम्मा हो, बिहान उनके लोग के सामने हमरे एक ठो सुई कचाओ, हमार पेट पिचुका है, नाहीं तो मेहररुए तो हम्मा उड़ाए दी हैं। उड़ाए दी हैं कि उड़ाए दी? यही से कहा है कि गाँव के परपंच ही मेहरारून से दूर रहे चाही। गाँव के परपंच ही मेहरारू जाने ना बूझे, उड़ाउम बहुत आगे होती। हाँ, यो घर का बात लियो एम। चला दादा, पतोहिया समझदार पाहे और का चाही। मम्मी टेंशन ना ले, उन्हीं लोग के सामने सुई कोचाई, पेट पचाई। तू चिंता ना करो, ऐसन पतोह पाही कि टोला मोहल्ला कौनो मेहरारू हमसे बात ना ले पइहैं। घर के बुराई करब तब हम यहाँ मिला के हमरे ऊपर खुश रहिहैं, नाई बुराई करब तब पीठ पीछे हमें गरियइहैं। आपो लोग गाँव के परपंच ही, मेहरारून से अपने परिवार क दूर राखो। आपन टाइम पर खाओ, पियो, सूतो, बैठो, अपने घर मा खुश रहो। खाओ मम्मी खाओ, अपनो खाओ। काव खाई, काव ना खाई, ऐसन ऐसन मेहरारू ही हो, बाउंडलिए कूद के हली जात ही घर मा। एक दाईं करिए रे डांट दियो कि हमरो केहू कूद के घर मा जात है बात लेवे। हमरे लोग तो नाय परेशान रहे कौनो बात लेवे कती, तो तोहरे लोग काहे परेशान रहलू? बस मनई होई जइहैं, तू घबराओ ना, ऐसन मेहरारू पाई गा हो ना कि हमसे केहू के दाल नाय गली। हाँ, हमार फुलझड़ी केहू से दाल ना गलायो। नाई गलाइब, नाई गलाइब, खाओ।